पतोहू। हाँ अम्मा। ए पतोहू। का? आई तनी इहाँ आवा। एतना जाड़ा लागत आटइ है। का अम्मा? अरे तोरे जड़ात नाई, बेस जवानी छिटकी बा। का जाड़ा आए? हाँ, का जाड़ा आए? रातइ त 8 बजे बेटवा के लइके हमरे चपक जाबू, त कहाँ से तोहे जड़ाई? त एक काम करे हो तू, का करे बियहवा सजी कइ दे हो तू, तोहई लइके बैठी हो तू बेटउआ के। अरे कैसे बोलत है रे पतोहिया ताई? कैसे बोलत है? हमार मतलब ई है, बुढ़ऊ से अपने कहि दे, ओ परदेस से आई जाए, जाड़ा बाद आपन चला जइहीं। मोबाइलिया तो हऊ बड़की चलावत हू, टुनटुनाए कहि दे तू काहे ना? अउ का आई जाई, आई ही। कौन काम अटका बा? अउ अपने भतारे के त जाइन नाई देत हऊ, लटकी हऊ, कमाई धमाई न होए का? आगे लड़के बच्चा होइहीं त उन्हन के के देखे, धइक लटकी हऊ उन्हई। तू सभी ने बेटवा हमार जाए लगे परदेस त जिन जा, जिन जा, रोवई लगत जाबू, धइक लटकबू टांगई। तो का हमहू चले जाते रहे संगवा? कवन जरूरी बा? कौन जरूरी? 10,000 कमाता ही है, 5,000 भाड़ा ही बा, का जाबू ही खर्चा बढ़ावई? जा पालकी खोट ला खेते में से, अउ चट्टे पकौड़ी बनवा। इतनी ठंडी में तू सब नाई सस्तू, घरे में बैठ के आइटम पाइटम कुछ न कुछ बनाई। चला ठीक बाटे, बनाई देता ही। हाँ, जा पियाज उआज खूब बनाए के, हरियर पाती ले ले पियाजी के, लहसुने के हरियर पाती, खूब नीक के चटपटाई बनवा, चटनी पीस दिहू। ठीक बा। आ पालकी ले लिहू ना। हाँ। हाँ, जा छोटकी उसका ही दे, लियाए जा उहू के, अपन खोट खाट के बनवत जा। दू दू जनी हऊ, मिलजुल के कई ले चाहे त तू सब पटियई तन चोर रहबू। जा, जा दुनो जनी काजे सुपार ला। ठीक बा है, जा तही पनन पनन कई ना आवत हनी, एक बात न हजार बात करत ही छोटका। चोकर के धई ने आवत ही ने त। अब कहाँ कितना लहसुनवई बा है। बा है तऊ। चला दीदी, तू पालकी खोट ला, हम लहसुन उपार ली। हाँ, चला उपार ला, गरम गरम पकौड़ी बना के दाई देउन है, खाए पी ले। जब तक खाई ना, तब तक चिल्लाते ही रही हूँ। अच्छा, पकौड़ी भी तो बौरान है, तेलवा कहाँ बा है? पानी में छान देबे क्या? अरे, जौन टिनियवा में बाटे जरा तेलवा, उहे डाल दूँ ने। अच्छा, एक साल का जरा तेल रखे हैं, उहे छान देबे। तो मिर्चू खबे करिन, जनते यहू। हाँ, तब का ना, ऐसे ही मरचा रख दे रहे ने, पाउडर और मन लग गवा भोइला, छी। देख तू ना कैसन करत हिन काम धंधा ए। हाँ, तब का ने, मिर्चू का इनकर जात ना, बुढ़ान जात है ना, और कैसन इनकर चटर पटर खाए के मन करता रोज रोज। पता नहीं, कहा था अपने पापा फोन लगा के चला आवाई बुढ़ऊ की। अच्छा। कहीं बेटवा लेके 8 बजे भीतर आए जात हूँ। ना। ऐसे के बोलत है? लाज तो नाहीं लागत, जैसे अपना है, ऐसे सबके समझाथिन। आ, छोड़ तू बहनी, आवा चला खोटी। खोट ले छोटकी जल्दी जल्दी। खोटत हई, खोटतू ना तू। का सब जने वही खोटी ही क्या? किरणवा कुल पाती खाई गवा बाहई है। हाँ, तब कन कुल कट कट गिरत है, नजराई जवाब लागत है। अरे दुलहिन, पालकी बोवा बा का? हाँ अम्मा, पालकी बोआ बा। अरे दुलहिन, चार मुट्ठी हमहू के दे तू, पालकी के भजिया बनाइत, बहुत नीक होत है। एका छुआ जिन अम्मा, जा अम्मा से पूछ ले। हाँ, तब का ना, हमरे अम्मा के जानबे करथू, पूछ आछ के उन्हीं से लई ले। हमरा जाता है पालकी के पकौड़ी बनाई। लहसुनौ बोवा बा का? आई हो मइये, तो पियाज है। तो का उपार लू अम्मा, बहा, हमार अम्मा चाहे चाहे के आई के रखी नहीं है। हे दुलहिन, देवाई दे तू ने, एक मुट्ठी लहसुनवा, एक मुट्ठी पलकिया, और जाना तू पकौड़ी बड़ा नीक होत है पलकी के ठंडी में। उ तो जानत है, उ तो सबे जानत है अम्मा कि पालकी बहुत नीक होत है। तोहरे पकौड़ी बने का आज? हाँ, पकौड़ी बने, अम्मा खाए के मन रहा, उहे बने। अम्मा से जा मांग लउही। चला ठीक बा, तब का करे, बनाओ। चला तहु बनवा तहु दुद्दू जनी, आओ चट्ठे खाए लेबई। बेसनवा कमाई बा है, तब समझ लिहू। इनकर ते और हरदम। हे छोटकी, पता बाटे है, जवन चीजिया देख लेथी ना अम्मी, आग लगी जात है, बड़ी जोर टोना लगावत ही। त तहे का फेंक देता ही, ए उपारे रहे ना। हाँ, कुछ उनका छुआ चीज जिन ले, फेंक दे। राहे देता ही ने, का भाव ही घुस गइन क्या? नहीं छोटकी, फेंक दे, पछतावे बाद में, बताए देता ही। का हम पछताबै? बहुत है। और उपार लेबे चट्टी, कह देबे, "अम्मा हला आलू।" अम्मा हला, एके ऐसे खोट जात हले सुनवा। तो हाथ कहू है। अरे तो खोट जात है, एक एकर पाती ऐसे, ऐसे। उपार लू, अब ओमे का होए? कुछ चबाबू का? का चबाबे? एका काट काट के नहाई दहु न उही में पीस पास के जैसे बनाई। अरे तो बोआ बाटे, ओमे मजे के लहसुन होत इतना बड़ा बड़ा नीचवा, ओकर बस पाती खोट जात है। हमें नाहीं पता रहा है, उपार लेते दो ठे और हुआ बा है। फिर उपार लेत ही, कहत ही नोच ले। ओ पियाज उपार के गइन तब उन्हें नाहीं बोलू है, तब तो नाहीं देखान तोहईं। उपार ली त का करी? नोचा जल्दी से, बा हम कहीं ककरन का खेते में घुसाई दू है। बिना पूछे अच्छे दे दुल्हनिया, दे दुल्हनिया करत रहिन है। अब हम जौन बूढ़ा बाहिन जीव नोच नौतिन हमार सबे का। पलकियो छुई दे हईन। तोहार बात त और। हला ला इहे रखा। बस कर तो के खाए एक झउआ ला। हाँ तब कन इतना में हम अम्मा होई जा, तू अपन देख लूहू। कैसन देख लूहू? हम ना खाबै, क्या सोचत हू है? उतना तो हमरा ही भरे के बा है। हम नोच के लई चलत है ना, अपना बिदा अलगे बनाई लेबै। अरे पतोहू, बन गे का? हाँ अम्मा, बन गेला, खाए के देखा कैसन बा। इतने जल्दी? तू सभी गुनी हऊ, माने के पड़े का एक थरिया लेहे आऊ। तो का भवा, खाए ले ने। इतना हमहीं खाब, शरीरिये देख के दे हऊ का? तब का ना, इतना दिन से खाना पानी देत है ना, जानित का कितना तोहई रहत खाए के। हाँ, अब इतना निक हमार पतोह पकौड़ी बना पालकी नाई के झटकिन देब। बतावा ले, चटनी पीसेन रहू त का जरूरत रहा मरचौ तल दिहू? त का भवा अम्मा, खाई ले, तोहई चटकार अच्छा लगत बुढ़ाई दाई। हाँ, तू सभी खाऊ? हाँ, हम सभी खाई लेबै, अब तू पहिले खा ले तब न खाई। हो, बहुत गुनी हऊ ना, संस्कार त भरा तोहरे सबके अंदर। इनाय के हतइन भतार की काटक छाना करत रहे, गुबुर गुबुर मारा करत रहे, ए सब ही भला। कब्बई मार दे होई एक थरिया के, इनकरे सबके जना कंट्रोल बा। आ चली खाई। का करत हू बहिन? हला ला, तब से उ आ गइन टोना मोना मारा ले बहिनी, अब पेटै पिराया बहिन। का खात हू, पकौड़ी बनब का? हाँ बहिन, बैठी रहे, ठंडी रही, पतोहियन कहत हइन, "बनाई दी क्या, बनाई दी क्या?" हम कहे, "बनाई दे।" वैसे ठंडी में पकौड़ी उकौड़ी नीक लागत ही, फिर के चाय बनवाई दे त और गरम गरम मजा आई जाए। हाँ, चहिया बना रहा, पी भए। मरचौ तलब का? तलत बा। आग लगाई न, पेटे में जलन होए लागे। लागत पकौड़िया में पालकी उलकी नावा बा का बहिन? हाँ, पालकी त नावा बाटई है। अरे, हमार नजर ना लगतई, हम नजरही उजरही थोरउ हई। नाहीं त के कहत बहिन तू नजर उजर लगावत हू। बाप रे, मन त कहत एक पकौड़ी गपक लेई, पूछतउ नाहीं हइन, लई ले। देखी बहिन, नीक बा, नून ऊन जनात कि नाहीं? देखा बहिन, ई कुल आदत नीक नाहीं होत, केहू के थरिया में ऐसे हाथ नाहीं दिहा जात है। अरे बहिनी, खाब न, देखत रहे पालकी नावा बा कि हरियर पियाज नावा बा। गंदी आदत है बहिन, केहू खात रहे उ थरिया में तू सभी हाथ नाहीं देतू। नीक बा, नून ऊन भले बा। हे बहिनी, हला ला, एक खाए के देखा। हाँ। अरे, तो बड़ा नीक बा, दे तो ना, हम खात रही। दे हर पकौड़ी, ये पतोह हमार इतना मेहनत से बनाए, 10 दाई कहे तब, आ तू झटका चक्कन पड़ी हऊ। हला ला, दू उठ जा। अरे बहिन, देख होए तो चार पाँच ठे दे, दू ठे कहाँ जाना है, हमरे दतवई भरे के तो होए। घेर ले तू, खाते पीते बहिनी तू पहुँचत हू। बुरा न लागे, सही में खाते पीते पहुँच जाबू तू। हमार मन कहत मरचवा से खाई, चटनिया से बोर बोर खाई। ये मरचवा मन कहत इनकरे गणिया में ठेल देई। हला ला, अच्छा खा। और सब भले घरे? हाँ बहिन, सब ठीक बा। हमरे तो पलकिया ही नाहीं बाटे, नाहीं तो हमहू बनवाइत। हाँ। करे बिट्टी, उहई मरचवा आ, जौन कुकुरिया हग दे रही पेड़वा पे। कहा बहिनी? हाँ, कुकुरिया कुल पेड़वा पे हग दे रही, इन्हन धोई धोई बनाए होइहीं। तब काहे का खाता हू? दा हम ले कहाँ खाता ही, हम त चटनी खाता ही। तोहइन मरचवा बिने पागल भई रहू, हम कहे दई देई। या, देखत हू या। आई हो मई माछी मरी बेकुले। हाँ। दे के ले जाई, लड़कियन के दे दे, खा नाही, हम खुदे ले जाता ही, गोरू के नाई देबई। जा। बाप रे। हे भगवान, लगाइन टोना। जना छिरिक दे रहे, नहीं त आज त हम गई रहे। जाड़ा में धाई धाई के जाए बाथरूम में। खाते पीते पहुँच जइहीं। पता ना इनका महकत रहत है का, का बनत, का नाई बनत। जब कुछ बन जात है, तबे पहुँच जाथिन। अलुआ होई गयो, अब सोचत है 2-3 दिन में खनवाई ले, कचालू फचालू अब खाए जाए। वैसे जाड़ा पाला बा, सलोनी खाए जाए निक्यार निक्यार। कह दे बेकक मेड़ी खोदत रहा, खावा करा आपन। हाँ, का भा दुलहिन? हे अम्मा, पता न काहे बहुत जोर पेट पिरात है। तोहार सब हमेशा पेट गांड पिरात रहत है। नाही, हमेशा ना, अजीबे पिरात है। आ नजर टोना आ। का रे, कल्हियाँ आइ रहिन, देख ताक ले रहिन, नजरिया ते नाई दिहिन, तोन्हन आगे त नाई परि गई रहे। अरे अम्मा, तोहें बताउब तो भूलिन गए। का भा? पलकिया उपारे गए रहे, उहीं आइ रहिन। आय माई हो, पेट बहुत जोर पिराता अम्मा। जा, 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 हगियाउ पहिले जो, जो हगियाउ पहिले तब आउ। गड़गड़, गड़गड़ पेट करत आटइ है माई के। हाँ, एतना जोर से। ओनहू हइन भतार की काटउ चली यहीं नजरियावइ। हमरे लगे बैठी रहिन जना छिरिक छरक देहे, नहीं त टोनइ मारे होतिन। जेखा लखी भर देइ, केहू के तरेर के अगर देखू दिहिन त मनई न्या पोकइ लागइ त कह, केतना जने के त गाँव में खाइ लइ गइन। आँखइ दइ दइ नजर मार मार। उड़ बुढ़ापा त कइयोट साफ होइ गयन। कजनी क्या चाहत हइन। अब इनका खुल के मनई कहू नाई सकत कि बहिनी तू टोना मारत हू, जिन आवा करा। अउर दुमकत दुमकत चली वही रिस लगवावत हिन। चली देखी भटवा हमार फुलान उलान कि ना, एतना दिन से लगाए हई। अरे वाह, भांटा लगाए रहे, धइ लेहे बा, फुलाउ लाग बा, अब बहुत जल्दी फरे। अउर गोलका हवे उजरका, जवन फर जाए कि हाँ, तब कलौजी उलौजी खाए में मजा आए। हमें त भांटा कलौजी ही खाए में निक लागत है, सब्जी त जैसे गिजी गिजी करत है। एक हमार बेटवा अब निबहुरा भांटा ही न खाए। बचपन में ओकर बुआ कहि दे रहिन, "भांटा खाबा त तोहार ऊ बाढ़े", तब इस बेचारा भांटा ही छोड़ देहेस, नाई खातइ। ए दुलहिन, अई तनी खुरपी लेहे आउ तू, निराय दिया तू भटवा। बोलाई पतोहिया के, छोटकी, एक जनी के त गांड़ मोह पिरियाता। का भा अम्मा, का बरबरात हऊ? बरबरात ना, इहे लइ आउ, हाँ, लइ आउ, इहे निराय दे तू। देखत हऊ केतना नीक फूल फुलान बा। अब जल्दी जल्दी भांटा फर जाए, तू सब केतना भांटा खात हू। हाँ अम्मा, खाई थे तऊ। तू त लमका लबर हऊ, लेकिन ई गोलका उजरका होए। त का भवा, ऐसे का होत है? हाँ, कलौजी निक लागत है ना, बतिये बतिये रहे तबे तो। ए, त पेड़वई काटि देबू का, घपर घपर करे हऊ? नहीं अम्मा, ऐसे ऐसे निरावत ही ने। हाँ, अच्छे से दुनौ हथवा लगावा। एक लूल होई गयो अब का? दुनौ हथवा कैसे है ऐसे? हाँ, ऐसे आराम आराम से निरावा। ला अम्मा, तू निराई दे, हमरे तो ना देखा, ऐसे निरावा के बा। ऐसे धीरे धीरे ऐसे करा, मटिया रच के नरम होइ जाए ना, तो कोहिरवा ओहिरवा घेरा, त पनिया सोखे, तेमे पानी डाले के जरूरत ही न पड़े, ठीक बा? ठीक। ले ऐसे ऐसे करा, जाई देखी पतोहिया का आराम भा, पेट गांड़ पिराता, जाई झरवाई देई। जा झरवा दे अम्मा, खाऊ पकौड़िया। कहा पकौड़िया खाए, एक जनी पहुँच गई रहीन है, खाए जवन खाए के रहा। अच्छा। हाँ, तू खाऊ? हाँ, मैं खाए रहे। अच्छा, तू सब तो गुबुर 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 खाए होबू। कैसन अम्मा? उहा कराही में से निकला करत होए, उहा तू गुबुर गुबुर मारत रही होबू। नाही अम्मा, तोहई पठवाए है दीदी, लई जाइन है। जानत हू, वो कोनो काम ही नाई करतीन अम्मा हो। के? अरे दीदी, हमही कुल करे है, हमही घोरे घारे, चटनी पीसे, कहत है, "जा दीदी, धनिया नोच लिया।" कहत है ना, हमसे ना नोचत, हमसे ऊपर जात है। अरे माँ पतोहू हो। हाथवा जबर बा, सोहरायत गिर गयू। अब जबर हाथ बा, छू देत है त मनई ढंगलाई जात है। हाँ अम्मा, जानत हूँ ना हमार शरीर। चला देखी तनी तोहे जेठनिया के पेट ओट पिरात रहा, जाई झराई देई। जाए दे तू ना, अम्मा, आराम होइ जाए, का लई जाबू झूठई। परी रहे दे, पोंकई दे, ओइसे कौन काम ही करत है, चार दइये जइही, यही थक जइही त खुदई समझ में आए। नहीं अम्मा, जा झरवाए दे, बर्तन तो मांजत हिन सबेरवा का। अरे तोहऊ चिट्ट तोहरई, पुट्ट तोहरई, कुल तोहरई, ठीक बा, अच्छा गोड़ा जात ही झराउब। ठीक बा, हम गोड़ देत ही है। देखू पादू पूदू जिन, पेट जर जाए। इनकर बात है और जैसे अपना है ना, वैसे सबके सोचत हिन। जल्दी जल्दी खन दे, एक तो हाथ पिराता है। इनकर का जनी का का घास पात बोई दे हैं इन्हें रोज ये लौकी भाटा कोहड़ा, लौकी भाटा कोहड़ा। ये खाए खाए तो बड़ी भई हैं। तो का होए, यह तो याद ही आवत है। मन करता उपार दे क्या? अरे दुलहिन, हम तोहई देखे, हर हर देखानू नाई, केहू नाई देखान, तहार बूढ़ा, तहार जेठनिया, हम गाँव भर बाँट जाए प्रसाद, पूजा सुने रहे कल, त हम कहे तोहई देखात हऊ, तोहई दे देई। भाँटा फरा बा, बड़ा नीक बा। फरत नाई बे अम्मा, ये फुलात उलाता है, ये ढोढ़ाता। हाँ दुलहिन, फुलाए न त पातर पातर भाँटा दिहू, कलौजी बनाऊ, हमें बड़ा नीक लागत है। तोहर जेठनिया त कल पलकिया ही नाहीं दिहे, समय ले सुनवाई। हाँ देखा अम्मा, हम रही होइत अकेले त हम तोहई दई देइत। तब का, तू बड़ी नीक है दुलहिन, एक मारा तोहरे लगे आए हैं। अब उनका जानत हो, जेठान रहिन तोहर कैसे देतू, दू जनी रहो, बताई देतिन जाए बुढ़वा से, काँव काँव करतिन। हला ला, ला प्रसाद, ला लड्डू। लड्डू? अरे, बहुत बढ़िया ही मिठाई है, खोवा के छेना हवे, जानू। एका खाई लहू। ठीक बा, खाई कि ना खाई? अरे, गिर जाए माटी। हाँ, भले किहू, गपक लिहू मोर दुलहिन, बहुत अच्छा काम किहू। घरे लइ जाबू तो आधा जेठानी के देइ परे, आधा सासू के देइ परे, केका केका देबू, हेतनइ मिले तोहई। ई बिना तोहई देहे, अकेला ही खाई ले। हम जानत हई न इनकर गोड़ भारी बा, ई बिना तेन्हई अकेले राँड़ के खियाए हैं। इनकर का लागत तक हम इन्हें छेना लइके आउब खियावई। जा, काले पता चले। अम्मा। जात हई दुलहिन, अब हाँ तहार बूढ़ा देख लेही कतौ से त चिल्लाए लगिहीं। केतना नीक रहा मिठाई। अच्छा पटाए रहे ते का और मिले खाए बिदा। और खाए के मन करता, हमार तो मनई नाई भरत है। ये सही कह रहे न अम्मा, ले जाइत घरे तो दीदियो के देवे के पड़ा, तो उनकर तो जीभ चटकोर हवे के रहा, कतनी अच्छा खाए के मन करता अम्मा। हमें एक बात समझ में नाई आवता, हम एतनी पातर कहई है, एक थरिया भात खाबै, आठ नौ ठो रोटी खाबै, और आज सबेरे पाँच छह ठे पकौड़ी खाइने, पेड़ा खाइने, कुल कहाँ जाता? गोड़वा के नीचे तो नाई चला जाता है, जहाँ जमीनिया में खड़ी रहित है। हमरे देहे जना दाना ही नाई लागत छिनारी के आवा के। सब कहत है मोटात नाई बा, रोगात नाई बा, हई है। अम्मा हमार खाई खाई हाथी भई हैं इन्हें। इतना दिन से पेट गांड़ पिरियाता, 15 जाए जात हूँ बाथरूम में, लेकिन का मजाल है नजर झराई ले। जना हम जानित के झरत के नाई। आ के नाई झरतै, तोहरे पापा के, ननक, मौसक, मामक, बेटवा के, मौसी के बिटिया के सास के, सास के काउ लागत हन? बड़का बेटवा, ओनसे झरवाई ले चाहे ना। अब बोलाइ देत ही बचई के, झार देही, मुँह तोप ले, गाँव देश में आई है, ऐसे मुँह खोले रहबे और तोप। बिना लाली देखाए नाई रहा जात तोहसी सबे से। आजकल के बिटिहनी ना आ गई मुँहते हैं इनकुल। ए बचई बाटा, आई यहाँ बचई, रच हमरे पतोहिए के झार देता। हे बचई, कहत ही ना, हमरे पतोहिए के नजर लग गवा बा। ठीक है। जनता ना ठेलू बहू के, हाँ, हाँ, आए के बैठ जइही बचई ने, त टोना ही मार देइही। हाँ, जहाँ आग न लाग रहे, वहीं आग लग जाए। पूरा गाँव भर उनसे परेशान बा, अब का करबा? एक त खाता ही पीता ही पहुँचत हिन। नजर झार दे, सही होइ जाई। हाँ, त झार द। हाँ, बड़ा तोहर नाम सुने है, बड़ा निक नजर, ओतना माटी? और का? अच्छा। अरे, इतना में सही होइ जाई, एकदम की चंगा होइ जाई। हाँ, ठीक बा, झार द। मुँह देख के ना। मुँह बंद कर रहो। मुँह देख के झरी, पेट पिरात तक मुँह। झारा बचई, झारा। हाँ, झारा बचई। हम एका एहर बैठे चाहत रहा। नहीं, हम ठीक बा। ठीक बा? ठीक बा। चला साहब, झारा तब। सही होइ जाई। सही होइ जाई? नजर उजर लाग बा? नजर लाग, टोना लाग बा, मुर्गा चाहे, दारू चाहे। हाँ। तब? एक बियर चाहे। तब ठीक होइ जाई? हाँ, ठीक होइ जाई। चला। इंग्लिश मंगाई दे, बस सही होइ जाई। अरे, देख बतावा तू, मुर्गा, दारू, मंगाई दे। इंग्लिश? हाँ, इंग्लिश दारू मंगाई दे, सही होइ जाई। अच्छा। हाँ। अद्धी? पूरा। ओह, मार देबा अकेले? और का, पूरा मार देब की। अच्छा, तू मरबा का देवता? हम मारब। अच्छा। देवता ना मारी। तो तोरे दारू पिए से ठीक हो जाई, तो नहीं दारू पियाई दी? नहीं, हमें पियाई दे। अच्छा। सही हो जाई। चला ठीक बा। दा थोड़ा भभूतवा दे दी, लगाई ले पेटवा में ना। ला। ला। अभी ही जिन लगावै ले अगुए ना एक सामने, बुढ़ऊ लगी ही। ठीक बा बचई, जा तब। सही। लेके आई संझा की। हाँ, संझा के लेके आओ। हाँ, जा। एनहू ने अब का करबू, का कही जात ह, को रहा होई हन। कजनी का कही जात ह ना, पैसा ले ले आ गए हन ना, ना देबू तो फायदा ही न करे। अच्छा। हाँ, लगाई ले पेटवा में लगाई ले, ठीक हो जाए। थोड़ के पीछे मुँह लगाई ले, ऐसे, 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 ऐसे लगाई ले। काहे अम्मा? अरे, धाई धाई बाथरूम में जाता है, बंद हो जाए। अच्छा। हमरे नाई, दे हमाई। निहुर, उठ। हाँ, बंद होइ जाए अब, सही बात है ने। नजर टोना है, हाँ, हाँ। और उनसे बच के रहू, बड़ी टोनही है नो। चल घरे। अम्मा, ठेलू वो है ना, उनका मनसेधुआ ठेलत रहा का हमेशा? हाँ, अब तो कुल बताई दे, उनका मनसेधुआ ठेलत है कि का करत है। चल, चल घरे चली। चल बहुत अम्मा। बहुत बात तोहन जोता थे, आओ यार। चली देखी भटवा उटवा फरा कि नाई एक्कौ। आय रे दादा, इ त सोढ़ियै उपरि गई। कैसन मार भटवा कुल झुराई गवा। हला ला, कुल सोलगि गवा भटवा इ त। अब आए एतना मस्त छछान रहा, तब से बेचारा जरि गवा। लागत है आई रही का ढकेलुआ बाऊ? हमें लागत है आई रही, तबै त सोलगि गवा, जरि गवा। का जनी का हमार पतोहिए गइन, आज देखात ही नाई हइन। वैसे चाय पानी लइके दौड़ी रहत रही। बड़की के त आराम होई के झराई देहे, तबउ नाई देखाता। चली बतियाई। ई त छिना टुंडी होई गई, जैसे राँड़ होई गई। टेंशन जिन ले छोटकी, सबकरे संगे ऐसन होत, हमरो संगे ऐसे भा रहा है। 3 महीने के लड़की हमरो गिर गया रहा है। गिरा दीदी, वो हमें ना तेजवा पेट पिरात इतना जोर। बतावा ला, देश दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गए, इनकर सबका सोएन सोए दिन नाई बीतता। उहाँ भाटा क पेड़ झुराई गवा, रँड़वा आइ ताक झाँक देहेस। इहाँ तू सब सोई हउ करे। ई छोट बा, एका सोवाई गोड़ दबावत है, तोका दबवावे चाहे त। गोड़ ना दबावत है अम्मा, इनका लड़कवा गिर गए। कहाँ गिर गए रे? देखी कहाँ गए? अम्मा हे। मत गोड़वा दाब। कहाँ गिरे? तोहे सबके कही थे ना, ख्याल रखा करा बेटवा बिटिया के, छोड़ छोड़ टहरबू, इनाय की पकड़े रही, कतौ लुकलुकात होए, गिर गया होए, मुँह त नाई टूटा। हे भगवान, 3 महीने के लड़का गिरे, ओकर मुँह टूटे, उ डोले। धत तेरी की, हमहू भुलाइन गए कब ये सब त बझिने यहिन कहाँ केहू क बा। खून पानी इनका छूट गवा कुल। करे सत्यानाश कई दिहे रँड़वा। भतरा काटी, इतना अरमान लेहे रहे मने में, एक सोहर गाँव बिटिया होए, तब गाँव भर लड्डू बांटा, तब से त बियाह गऊ, जुड़वाई दिहू। लुक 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 गली गली करत रही, चटना पोछना इनकर बंदई न होए। 10 चक्कर छते पे नीचे, छते पे नीचे। अम्मा, खटिया टूट जाए। टूट जाए, तहा गड़िया टूट जाए तब नाई। खटियवा ज्यादा परी बा। करे कतौ कुछ चाटे चूटे त नाई रहे। हे अम्मा, ढकेलू बो खाते से कुछ नाई खाए रहीन। अब पूछा, करे ढकेलुआ बाऊ त नाई कुछ देहे रही। इतना भांटा निरियावत रहे, लड्डू लेके आए रहे। तो खाई ले रहे? हाँ। हाँ, तो जीभ चटा के तहु अब ने। उठे, उठे, उठ के बैठे अब। हाय दीदी, पेट पिराता। पेट पिराता। इनकर पेट ना, ऊ पिरात जात है, ढकेलू बहू का ढकेलिन देबई। हाँ, बहुत ढकेलवावत हिन ने। जब देखा तब पहुँची रही, नासई करत रहत हिन। पूरा गाँव के खाई ले यही हमरी जान का। तब का अम्मा, इनकर नजर इतना खराब बाटे, जेके ताक भर दे तरे तो के। ताकत रहू, ताक भर दे। मूड़ गांड जिन तोपे रहू दुआरे बैठी यहत गऊ। और तोका ओलरई के बात जो घरे में ओलर यही क्या पसरी है? ए, क्या चल रहा छी बाहर वहाँ? हवा पानी हमके लगे थोड़ा। हवा पानी लगे तो उठाई ले। हवा पानी लगाई दे, जाए भीतर। का अम्मा तो हूँ, गजब मजाक करत हूँ। मजाक का करइबे में? का अम्मा? का भा? मुँह बनवत हूँ कुकुरियस। चल रहे, चल ढकेलू बहू, ढकेल के आइते। तई ओलरी रहो, जो घरे में ओलरतई। जाए के उनका बताई थे, जोन हमरे पतोहू के भूत परेत कई देत हईन। ठीक बा, तब जात हई। वारिस ओरिस न होई देही क्या? नासई कई देही हो। चल तरे आओ। आओ तो चली आ, जो उनका बताई थे ना, ना उन्हें न्यारन ढकेल देत बताऊ। ढकेलू बहू, हेलू बहू हई ही ते। का हो हे ठेलू बहू? अब हाँ ठेलिन देव, चलिन जाबू कुर्सी पर से नीचे। का भा बहिन? का भा बहिन? एक तोहार नजर नाई निक बा, जब कौनो चीज ताक देत हो तो जरि जात है छिनारी के। केथा बीने तू हमरे पतोहू गऊ लड्डू खियाऊ, केथा बीने? तोहरे लड्डू बीने माँ पतोहू मरत रही। 3 महीना गदेला ओकरे पेटे में रहा, गिर गया, अब जुड़ानू। अब जुड़ा गया हो, अब तोहर करेजा जुड़ान। अरे मोरे माई, हमार बतिया सुनबो? का बतिया सुनी गऊ, हमरे भांटा के तरेर दिहू, भांटा ही चुराई गया हमार। हाँ, गइल वो दिने पालकी देख ली, हमार पेट लगा झराई। अरे राम रे, जना हम नजरही टोनही है। वो दिनवा आऊ पकौड़ी पकौड़ी कई के कई ना, हमरे पतोहू 3 दिन ल पेट झरा, नजर गए, नजर झराए तब जाए ठिकान। गाँव भर बदनाम बाऊ, जहाँ जात हूँ बैठ जात हूँ ना, तहाँ सब अंदर लइ लइ भागत है। ऐसे वो दिनवा गऊ, हाँ वही रोहिता के हियाँ गऊ, ऐसे बैठ गया, कहत हन, "लड़किया के भीतर कर रे, भीतर कर, आवत अहिन, भीतर कर दे, ठेलू बहू आवत अहिन।" सब आपन लड़किया बच्चा चोरावत रहत है। अच्छा, ई बतावा, प्रसाद दे दे तोहरे पतोहू के, हम तो आए रहे तोहई देवे। हाँ। तू ना आए रहू, तोहर पतोहू बड़की ना आए रही, तू है देखान खेते में तो हम दे दिए। खाए लग जाऊ अब जुड़ानू ना, तू तो चाहत हऊ हमरे वारिस ना होई ने। तो रान परोसी हऊ हड़पा, सोचत हुई है। वो लड्डू ये खाए से तोहरे पतोहू खराब होइ गवा। नहीं, नहीं होइ गवा, तुम्हारे दिना तो नहीं खराब होवा। हाँ। का जरूरत बा तोहे लड्डू दे के? कल्लू के एकलौता एक बेटवा रहा, सुपारी खिया के लइते लिहु नहु के। आग लग जाए, अब केहू के हम प्रसाद ही न देब, ना प्रसाद ही न देब। के तोरे हाथे खाए चाहता? ना केहू के लड्डू। खाता पीता पहुँचबू। ई देखा बहिन, ई कुल आदत अच्छी नाई है, अपन आदत सुधार ले। जब केहू खाए पिए लागत बैठ जाबू घेर के। अच्छा, तोहार पतोह काहे के तोहई नाई दे देहेस, सलाम में पाहुर दे हईन, का करे अपने का पक लेहेस कुल। आ जानत हू जब उ लड़किया हऊ अब खाए लेहेस त का लड़किया हऊ ललचाही हऊ। लड़के लाग बा कि वही हाल बा कि बिया भा होत चट्ठ लड़किया भा। अरे तो ओकर लड़किया ही रही, मिठाई पायस भक्कस मार लेहेस, तोहे समझे चाहे। अरे तो का हम मिठाई में खा अपने बेटवा खिरिया, तू भूत प्रेत नाई करे रहू, खा। काहे बोहर बहरी करत हऊ, खा ना। एहर ताका, खा। अरे तो हमार दतवा तोड़ देबू का? ऐसे, ऐसे कह के। कहाँ दतवा भी जौन तोड़ब? पीछे का कुल चला गा बा। तोहार माछ बहिन, हम ऐसन कौनो काम नाई करे रहे, ऐसन कौनो कांड नाई करित हम। अच्छा। सब हमरे ऊपर शंका करत ह भले। पूरा गउँवा में वैसे ही बदनाम हऊ। जवन खाए के हक देहे ना, तवन मनई लखत रहन। अरे राम रे राम, तबई लुलुआत रहत हू, वही दिना पकौड़ी बिना मोह बावत रहू, हाँ, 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 कह के। सोचत रहू हमरे मुँह में चला जाए। मोह चलत हमार खात ही हम, और गुबुर गुबुर तू करे हऊ। आज के बाद हमरे दुआरे देखाऊ जिन, इतना हमरे लगे ना टेम नाई ने तोहरे लगे बहस करे भी ने। तब का ना? हाँ। हमार बिजनेसमैन है, इनके पास टेम नाई बटे, बे गोरू कोरू सोल कल देखई बा। ई के है कुकुरियस बोलत है? पतोह हुआ हमार बड़की। ई तो बज्जर कुकुर बा, मदिना पालकी मांगे रच तू सोचत हऊ हमरे हियाँ बारिश ना होई, अभी बारिश करे, देख लिहू। यहाँ तो हियाँ बारिश करे सावन में रे। हाँ, बारिश नहीं, नरबंसई बाजे। बारिश इतना कह दे खेत बुड़ जाई। अरे, हाँ। तोहरे घरे नरबंसई ना बाजा, तब हमरे गोदोरी बार जामी है, देख लो। अरे राम रे। हाँ, तोरे क्यों दिया बाती जैसे ना, वैसे सोचता हमरा ना रहा है क्या? तोहरे दोनों पतोहुन का अगर एक्को बेटवा हो जाए ना, तो कहा आवा लिख दे, जवन कहबू तवन हार जाबो। अरे राम रे राम, बेटवा ना हो, देखू कैसे होत है। आऊ जल्दी, ये तोहरे गदौरी एक बार छोला, छोला ना लाई के, ठेलू बाऊ, चल रे। आऊ। भले सत्यानाश होई गए, हमरे रहत बे होई पाए तब ना, हम ना जाबे त का भवा दूसरे से पहुँचवाउब ना, लड़कियन से पाहुर कह के, प्रसाद कह के ले जे उनके पतोह के दे आऊ।